तुहें तो तब तो बहुत मजा आवत होए ससुराल मा, जब जीजा इतना बढ़िया, हाँ, हँसी मजाक करत रहत हैं और प्यार से तुका रखत हैं, तो बहुत मजा आवत होए। हम तो सोची ना सकित तू कितना सुखी होबो हुआँ। अरे पूछा ना बहिनी, वह तो अच्छा है, हाँ, थोड़ा सा वह सास हमरे ना तनी तिकिर मिकिर करत ही, लेकिन ये सब हैंडल कर लेत हैं। कहत हैं तुहें चिंता करे कवन जरूरत है, बोले द्या, बूढ़ी यहीं बोले द्या, और तू प्यार से रहा। अब तुहें का बताई सखी, इतना पूरी पूरी रात हँसाए के मार डारत हैं। जौन जागी थी जगबे करी थी, दिन मा ना पहुड़ी तो हमार नींद ही न पूर होए। हर पूरी रात हमका खुश राखत हैं। अरे, ई तो बड़ी अच्छी बात यह है। एस पति सबका मिलते ना, जानिउ ना। हाँ, वह तो। एक बात बतावा, तोहार बियाहवा कब तलुक करे का कहत ही चाची? हमार का बियाह, बाबू कहूँ हेरइन ना जाते, अम्मा कहत ही कहियो कहियो। अब देखा कब होत है, कब ना होत है। बिटिया के हमरे बियाहे के मन है, लेकिन हठी मर्द हमार है ना हेरे सोचे जात है, बहुत दुखी यही है। मने ऐसा के साल भी न होए अब, तब तो ढेर दिन निकरत जात है। तोहार मन कैसे लागत है नैहर मा? हमार तो मन उबे लाग रहा है, सही बताई दिल के बात। अब तू तो हमार सखी हऊ, का कही, अगर हमार बियाह न होइ गयो तो समझ जा कि हम उबा सांस लाग जात है हमका। नैहर में ना लागे मनवा हमार, कब जइहैं गवनवा। बड़की भौजी बड़ा दुख देली, ना जाने कवने कारणवा, हमार कब जइहैं गवनवा। नैहर में ना लागे मनवा हमार, कब जइहैं गवनवा। सैया बेदर्दी दर्दियो ना जाने, सैया बेदर्दी दर्दियो ना जाने। बीत गए मास अगहनवा, हमार कब जइहैं गवनवा। सैया बेदर्दी दर्दियो ना जाने, बीते हैं मास अगहनवा, हमार कब जइहैं गवनवा। हमरे संग के सखिया सहेलरी, हमरे संग के सखिया सहेलरी, सब गई अपने ससुरवा, हमार कब जइहैं गवनवा। नैहर में ना लागे मनवा, हमार कब जइहैं गवनवा। ए बहिनी, बियाहवे न भा गवने जाए के कवन बात ही? खैर, आजकल गवन के राखत, बियाहवे में विदाई होइ जात है, दूसरे तीसरे दिन नाई साथ है। हमरे सबका तो गवन होगा, लेकिन तोहरे बाबू के ऐस ना करे के चाही, बियाह हेर के कई देक चाही। जब तक बिटिया पढ़े लिखत रहे, तब तक चला गुण ढंग सीखत ही, पढ़त लिखत ही, और जब उमिर समय होइ गया तो काहे के यहाँ? जाए दा, जब मन कहे तब करबे करिहैं, हम काहे का अकताई, हम ना करित, बस अब तोहरे सबसे बात कइ के ऐसे जियाए लेइत ही। हमरे बिटिया के मन है बियाहे का, एक ठी मर्द हमार आलसी बियाह नाई हेरे जात है, हम बहुत परेशान होइ गए ही। आज इनके हम बताई थी, खबर लेई थी, अगर ये ना सुनत हैं, हम ही ना बातचीत चलाउब शुरू कइ देब गाँव देश के मर्दन से। केहू ना केहू तो बियाह बतइबे करिहैं, अपने बिटिया का देखाए दुखाए के कौनो मेरे के बियाह कइ देब। उमिर समेर पर समय के मन कहत है, उमरिया निकिर जाए तो हमार बिटिया का कइले हैं, नहीं तो हम वह करबे, अब दूसरन से कहि के देखबे। देखी बझावन भैया हरे के, अगर फ्री हुए तब बात करी उनसे। हे आरती, तोहार वह अम्मा आवत ही। हाँ, बुलावे आवत ही, खाए ना रहे ना, तो बनाए के चली आए हैं। सुने तू आए बाटू तो हमसे ना रहा गा, जुरते चली आए। अच्छा, तो हमहू बैठी गए, धोती नाई बदले। अब अउबे भए देवरऊ लाई के छोड़ के गए, कहे कि भौजी 10 दिन रहू, भैया गा हाँ उनके ट्रेनिंग पा, जब भैया ट्रेनिंग से अइहैं वही के एक दिन पहिले तू चली आऊ। तब देखा देवरऊ आवत हैं ले जाए कि बुढ़ऊ आवत हैं, चली जाबे बहिनी। बिटिया आरती, ए इनसे मिले, नाय रहा गा, हम कहे अब आई थी मिल के। बिटिया के आगे हमें यस ना देखावे के परे कि हम उनके बात सुन लेही, नाय शर्माए जइहें बिटिया जाती होई के, चुप्पे सुनेन है। ए बिटिया, कमवा ऐसे सब छोड़ के भाग आए, चला तो कुल अंगना में ऐसे फैलावा है, खाबो अब बनाइ के अंदर धई दू कुल, आगी चूल्ही छोड़ के चली आऊ। हाँ अम्मा, वो हमरे सखी के फोन आ गया कि हम घरे आई गए ही, तो हम जुरते भाग आएन। अरे चाची नमस्ते, लड़ी वड़ी ना, हम ही बोलाए ले रहे, बहुत दिन से इनका देखे ना रहे। हमार उहे ना है पौता, अब ये तो यहीं रहती है, तो कहूँ ससुरे उसुरे जाती ना है। हमार रहब ना होत है, तो हम सोचे पता ना कब हम आवे लेके चला जाए। आरती जानत रही है, तो संझा सबेरे दोनों जनी घूमा करबे एक साथे। खुश रहा बिटिया, खुश रहा, कौनो बात ही नाई ना। अब बहुत जल्दी आरती ससुराइतिन होइ जइहें, बियाह हेरत हैं इनके बाबू। अरे, ई तो बहुत अच्छी बात यह है, जल्दी किहू और कारड पहिले हमरे हियाँ दिहू, जौने हमें जल्दी से आवे का मिले अपने सखी के बियाहे में नाचे का। हमार अम्मा जानो बात बियाहे का कई लेहे यहाँ बाबू से, तबे अस कहत यहाँ। चला अम्मा। तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है, एक तुम ही हो जिस पे दिल मरता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। अनरवा तो बहुत नीक नीक फरा है हमरे पेड़वा मा। एकरे ताय अम्मा का कहि दी यहीं बैठी रहा करें, नाय कुल तूर ले जात हैं। वही दिन देखेन झुझुनी केस लदा रहा, आज बिड़र होइगा। अरे बड़की भौजी, बिटिया का लेहे हरिया कहाँ से आवत ही? पाए लागी भौजी, कहाँ टहरत यह बिटिया लेहे? ए, बने रहा भैया, खुश रहा। कहूँ ना, इनके सखी आ रही ही, तो सुकुल चाचा के बिटिया ससुरे से, तो वही फोन किए रही, ये चली गई रही, खाए ना रही, कुल काम परा रहा, तो हम कहे जाई बुलाए लाई, खाई ले और कमो बुतवा निपट जाए। अच्छा, अच्छा, यानी आरती के सहेली संगीत आए हैं। अरे, संगीत से तो हमार मामला रहा पहिले, लेकिन अब का बताई, गुल गए गुलशन गए, गई होंठ की लाली, और मैंने तेरा पीछा छोड़ दिया, तू हो गई बच्चे वाली। अब यह गवन कइ के चली गई अपने घर का, हमहू नौकरी में लागी गएन, लेकिन दिला में प्यार है, जाबे संझवा तक एक चक्कर। कुछ कहा था भैया? ना, ना भौजी, का कहबे, यह कहत है कि संगीत जौन यहाँ बहुत दिन पहिले हमहू देखे रहन बियाहवा के पहिलवा, अब ना देखे बहुत दिन से। कुछ ना, बस। ए बझावन भैया, तुसे एक बात कही, जैसे तू अबहीं नौकरी लागी तोहर डाकखाना में सरकारी, तो तोहरे तो जान पहचान में लोग बहुत आवत जात होइहें, चिट्ठी पतरी डारे, पैसा निकारे, तो कौनो लड़िका होत नीक जात बिरादरी के तो बतौते। यह बिटिया के बियाहवा करे बिना परेशान ही, और जनते यहाँ तोहार भैया दरी नाय छोड़ा चाहते कि जाए हेर आवे। एक बियाह देखे रहे, अब उ कह दीस कि तोहार लड़किया थोड़ी मोटी है, और लड़कवा उनका पातर सी के राम और नाई पसंद रहा, तो नाई केहन। अब दूसर ढेरे ही ना जात हाँ, तो तोहरे कोई जान पहचान में होए तो बतावा, बिटिया के बियाहवा करब तो जरूरी है ये है। अरे भौजी, इतना छोट काम, ई तो हमरे बाएं हाथे के टहल ही। एक लड़िका है हमरे साथे, नौकरी करत है, अकेला है माई बाप के, माई ना यहाँ, बाप है बस, और केउ ना बा। और लड़िकवा नौकरी करत हमरे साथे, सरकारी है, कैले बियाहवा, थोड़ा लेन देन परे तो भैया लेन देन से तो पछरिहे ना, एक बिटिया है, और तोहरो पास कौनो कमी तो हमें ना लागत किया है, और थोड़ मोर कम परे तो हम दबाव बनैबे, और अगर वह न होए तो हम मदद कइ देबे, आगे पीछे लेत देत रहू। अबे कौन हमरे मेहरारू लड़िका हैं, अबे अकेले ही आगे नाथ न पीछे पगहा, केकरे नाम से रोवे गदहा। तो जैसे तोहार बिटी बा वैसे हमार मदद कइ देब, आगे पीछे दियत लेत रहू। तो बातचीत चलावा भैया, बिटिवा के हमें लड़िकवा दिखाई दे, लड़िकवा का बिटिवा दिखाई दे, चट मंगनी पट बियाह कइ दी। तोहें बताई, 7 लाख के एक LIC किहे रहन हम, जौन के 14 लाख होइ चुकी है बिटिया के नामे। तो रुपया हम कुल धइले है, और बटोरे ही, खर्चा खूब करब। एकै नाई ना कर्जा वर्जा लिए के जरूरत ही ना पड़े। बेटउआ हमार अब कमाए लाग ना हुआँ बंगलौर मा, सॉफ्टवेयर मा, तो रुपयवा वहाँ खर्च करे, तो लेन देन मा कौनो कमी ना है। लड़का सरकारी मिलत है, एसे अच्छा का है? तो तू बातचीत चलाओ भैया, और काल तक हम्मे बताया। अब तो हम्मे यह लागत है कि हमका तो संगीता से ज्यादा अमीर ससुरार मिल जाए। जब लड़िका अकेले है, सरकारी नौकरी, महतारी नाई है, तो एक ठी बुढ़उए तो रहिए, बनाए खवाए के चट्ट से आराम से अपने पति से प्यार से बात करबे, खूब खुशी खुशी रहबे। वह राते भर हंसत रहती, हम दिनों में हंसवा करब। हाँ तो भौजी, कौनो दिक्कत वाली बात ही नाई है, हम बातचीत करब, और जब लिए दे के कौनो नाई ना, तब वह ज्यादा मुँह ना फैलइहैं। चिंता ना करा, हम ही ना, तुका हम पर भरोसा राखे का चाही। ठीक है भैया, जात ही भुखानी ही, तो जा सोए फोन बताए, हमार लम्बा रहे ना तुहरे लगे। हाँ, हाँ, बिल्कुल भौजी, बिल्कुल। यह मौका है भौजी से आपन रिश्ता सुधारे का। बहुत दिन भौजी पर लाइन मारेन, लेकिन भौजी लिफ्ट नाय दिही हम्मे। आखिरकार देवर रहेन हम, तनी मनी अधिकार तो दियइन करा, लेकिन कौनो बात ही नाय ना, कुछ भी हुआ। अब बिटिया के बियाह कराए दिए तो हंसी मजाक तो करे के अधिकार मिलिन जाए। का करी, बियाहवा होते नाई हमार, उरान ही हम, तो दुनिया में यह सब हेरत फिरी थी, हमार दुख कोई नाई समझत। अरे भैया बझावन। आ जानो कौनो नीक मनई के मुँह देखे रहन, सब भौजाइन मिलत यहाँ, अब ललका भौजी मिल गई। का भौजी, पाए लागी? यऊ बहुत दिल मा बसी रही, लेकिन का बताई, दुई तीन चप्पल मारे रही एक बार हमका ये बहुत ज्यादा। खुश रहा भैया, खुश रहा। का हाल चाल है? का भौजी, केस माई बिटिया टहरत यहाँ? अरे भैया, तोरे ये अनारवा पेड़वा के तरा आए रहने। बिटिवा हमार रील बनावत है ना, तो यही अनारवा के शूटिंग करैया रही ही। और दू ठो अनारवा हमार लिए के मन कहत रहा, मिल गया तो पूछ लेत ही, ना वैसे तूर ले जाए। रील के तो आजकल बहुत सिस्टम होइ गा है भौजी, के नाई बनावत, हमरे खुद बनाई थी, मुड़े में कौ बार नाई है तब्बो। तूर ले दा दुई ठी चार ठी काव, झोरा भर के तूर ले जा, कुल मिल तूर के खाली कइ देहें। अब कुछ बचा है, अम्मा का से भेजबे रहन कि जाए के रखावा करा, तनी पाक जाए तो तूरा जाए। कच्चे गउँवा वाले लइ गए तूर के धइले हैं। इतना यहाँ तो लइ जा, बिटिवा कह दे कइ ले शूट वीडियो। चाचा, उ वाला रील हम नाई बनाई जवन फेसबुक और इंस्टा पर डारा जात है। हम ना रिसर्च करत ही, ओहमा वनस्पति पा बॉटनी लइके पढ़त ही ना, तो ओहमा ई वीडियो एक अनार के डलबे, ए पर कुछ लेख लिखे के है हम्मे, यही लिए हम रील टाइप के बनौबे, छोटा शॉर्ट वीडियो। तब तो और अच्छी बात है बिटिया, बनाए ला। अरे बझावन भैया, बड़ा रुपया इनके बाप लगावत हैं। का जनी बायोलॉजी, पता न काव पढ़ावत हैं इनका, कहत हैं कि इनका वैज्ञानिक बनैबे हम। ये तो बहुत अच्छी बात यह है, बिटियन का अच्छी शिक्षा दीक्षा और घर बर मिल जाए, इससे अच्छा का है? अरे बझावन भैया, घर बर के बात से याद आवा कि तू सरकारी नौकरिया पाइन गा है, तो कहूँ हमरे बिटिवा का बात चलावा, सरकारी में होइ जाए, तो बिटिवा का जवन हम पढ़ाए पाए रहा, पढ़ाए पाए रहा, हम ना पढ़ाए पाए रहा, तो लड़का पढ़ा लिखा रहे, समझे और आगे पढ़ाइया कराए दे। मने बड़का और ललका मा झगड़ा लगावे का यह एक मौका है। एनहू का बिटिया का बियाह है, वनहू का, वहू सरकारी हेरत ही यहू। तो एक काम करी, एक्के लड़िकवा से दूनो जन का रिश्ता देखाए दी। जेकर बिटिया के होइ जाए, वो तो खुश, और जेकर ना होए, वह आपस मा मूड़ फरिहैं। हमार का जाता है, बताए दी वह लड़िकवा इनको। अरे भौजी, ई तो हमरे बाएं हाथे खेल है। एक लड़िका है, जेकरे बाप है, महतारी नाई है, बड़ा भाई है, तो वो अलगे रहत है, जानो कि सौतेला उतेला है, कौनो मामला उरा हम जानित ना बहुत खुल के। और लड़िकवा हमरे साथ होए नौकरी करत, सरकारी है बढ़िया, और तनख्वाह हमसे ज्यादा है, 5000 वा के। थोड़ा लेन देन परे भौजी। लेन देन का ना हिरा सब, लेन देन अच्छी बिटियो है, धरे बहुत ही, और जवन कम परे बझावन भैया, खेत बारी बेच दे। हमार बेटवा अबे छोट है, तब तक खरीद लिहे तोहार भैया। अरे भौजी, खेत बारी बेचे का है? हम के थकता आए ही, रंडुआ तही, अबे हमार कुल कमहिया बची नहीं है, जवन कहबू तवन दे देब, आगे पीछे लेन देन हमार तोहार होत रहे, कन्यादान में देवाई देबे, कई देब मदद तोहार। और वैसे भौजी, बियाहवा हमरे मुट्ठी मा है, हम जब चाहब जितना घटवाए बढ़वाए देब। तो भैया, काल्हिन बात चलाए के हमें बताओ, जाना कि नाहीं? अब इतना नीक बियाह हम हाथे से ना निकरे देब। और चलत ही। ठीक है भौजी, चिंता ना करो, हम फटाफट बात कराई के चट मंगनी पट बियाह के मामला करबे। लेकिन अम्मा, हमार पेपर आवे वाला है, तो तू हमका हुआँ लगावत हो। चुप कर, कौन भाई बियाह के देई थी? पेपर ओपर के बाद होए, बिटिया देखाए के परीक्षा कराए दी बस। जब कहीं और ना कह पावे, लड़कवा छकाए लेई हम। हाँ भौजी, ई बात बिल्कुल सही सोचे है। बस अब जुरते हम बात कई के तुम्हें बताई थी। फोनवा सथवा लाए नाही, नाही है तोरे सामनवे, अब बात कई ले। चली थे भौजी। कल्लुआ, ए कल्लुआ, कल्लुआ। राम के कोप देखा, निमहुर काटा, ई देवर हमार हर घड़ी यहीं आए के पौड़ा रहत है। घरे से निकरवाइस, दुआरे से निकरवाइस, हमका कच्चे घरे में करा दिस, पक्का में कुल अपना कब्जिया लिहिस। हाँ, नहीं तो अब आए बाटे हमरे दुआरे, जब देखा पहुड़ा रहत है। इनका भवानी कटाऊ का अब्बे आज इनका हम उठाए के सोटा तूरी थी। उठ के भागा यहाँ से तो। ई खटिया तोहरे ताई बिछाए रही थी, तूर के चले जात है जौन। उठा यहाँ से, भागा यहाँ से। अब अगर ना भागब तब का करबू? तू भगबे तोहार बाप भगिहैं, समझे कि नाहीं? अलगवाए देहा, घरे से निकरवाए देहा, अब का बाकी रहि गा है, हैं? बुढ़ऊ तुका लइके पक्की महल लेहे, तबो ई खंडहरवा हमका दिहे, तब्बो नाहीं चैन है। तोहरे दुआरे तो हम सब नाहीं कदम राखित। एक ठो लड़िका है, वोका नाहीं रोकि पाइत। बार बार समझाई थी, तोहार बाबा ना हुए, तोहार चाचा ना हुए, तबो निमहुर काटा चले जात है। तू का लिए आवत है हमरे लगा, हमें ई बतावा तू। कुछ ले ना आइत, वह अलंगिया घाम ना आवत, ये अलंगिया दुअरवा घमवा आवत है, तो घमवा के मारा आए के पहुड़ गएने, हमरे पिछिया में दर्द होत है। तब बे, हम कहे लौसिए के लिए आज छुट्टी के दिन है। ए भवानी कटऊ, छता पे ना जा सकते अपने, अंगनवा में घाम आवत हुआँ ना पहुड़ सकते। अतनी बड़ी महली कब्जा करवाए लेहा, बुढ़ऊ से लेवाए लेहा, अब का ई छपरवो में तोहार हिस्सा है? चले जाए यहरी से। एक दिन आए तुमसे बड़ा घर बनवाइबे। का सोचे हा तू, मर्द का अपने कमाए पठाए ही। उठ जाना, हम खटिया उल्टिन देई थी। भवानी कटऊ नहीं के मारे दुश्मन बनाए दे बुढ़ौना के। अतनी पेंशन, अपना सरकारी नौकरी, इनके नाई अटत बटत है। हमरे दुआर, हमरे खटिया ये फूके में लाग रहत है हर घड़ी। चला जाबे, हम जीना ना चढ़ पावत रहे, हमरे रीढ़ में दर्द उठा है, पता ना काहे का, समझू? कौनो शौक ना लागा है तोहरे दुआरे पहुड़े का। एहरी हम झांका ना चाहित, पहुड़ब तो बहुत दूर के बात ही। कुछ दिन धोए परे तो रहत है रोज यहीं, हाँ नहीं तो। ए बेटवा, चला उठ के, वहरी नीम के तरे बिछावत ही, पिछवारे कुआरी खटिया हुआँ पहुड़ा तू। वका मनई के जरूरत नाइन घुंघटा ही का। अब सबका झौली के तरे ढाँक चुकी है। ओकर मर्द कमाए लाग, ओकरे घमंड होइ गा है। हाँ, नहीं तो। चला, एकरे दुआरे आवे के जरूरत नाई ना, पपीनी के। ए बुढ़ऊ, जबान संभार के बोला, नहीं अब बर्दाश्त से बाहर है। जब तोहार कमाई खात रहन, तब तोहार सुनत ही रहन। अब तोहार कमाई ना, अपने भतार कमाई खाई थी, समझे कि ना? फालतू पापिन वापिन न कहना, जब हम कहबे तो अपने बेटवा से रोना रोबे, समझे? बेटवा चला, बहुत बड़ी खुशखबरी वाली बात यह है, बझावन का फोन आ रहा, लड़की देखे चले का है, तो चला आजे चले का है, तैयार वैयार हो, अब ज्यादा हियाँ ना पहुड़ा। का कहता बाबू, लड़की देखे चले का है? तो एक काम करा, भौजी को ले चला, बिना एक औरत के लड़की ना देखे के चाही। अरे तनी मनी भौजी बातचीत कइ लेइहैं, हियाँ हम्मे देखे जरत ही, देवरनिया के देखे ना जरिहैं। ए भौजी, चला तुहूँ, हमार दुलहिन देखे। हम ना जाबे तोहार दुलहिन पुलहिन देखे, जा अपना देख ला, कौनो मेर गांठी हरदी लाग जाए, छुट्टी मिले तोहार बाप पूत के मुँह निहारे का। हाँ, नहीं तो एक टाइम खाब देख परत है। आगे दुलहिन खाब ना, बनवे जीव कहत है, हमरो हिस्सा बना लू। अरे अलग रही तब्बो कह के दी, मिले रही तब्बो, वास्ता सौतेला कह के बांटी दे हमरे मर्दे के। अब खवावे के जिम्मेदारी अबहीं हमरे ना हम मुड़े माथे। हम ना जाबे तोरे बियाहे गौने, हम झांक न परी, बिटिया देखे जाबे बहुत दूर के बात ही। अरे भौजी, झगड़ा गुस्सा थूका और चला। हम तो यह कही थी ना बोलियो कुछ, देख लियो मेहररुअन का नजर अलग होत है। हम मर्द होइके ज्यादा निहारब तो मामला गड़बड़ाए जाए। अरे हाँ दुलहिन, तू चलबू तो एक बात ही रहे कि तू फुर्सत पाए जाबू, जब इनके बियाहवा होइ जाए, तो जवन तू संझा सकार में एक जून खवावत हू, वसे छुट्टी पाए जाबू। हाँ, ई तो बात सही कहत है बुढ़ौना। चला, यही बहाने अपन टंटा काटी। अच्छा ठीक है, जाई तैयार होइ जाई तब आई। दुआरे पर बैठ बिछाई के खटिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया, काहे फाटत है देवरवा तोहार छतिया। ए बड़की भौजी, हमार छाती काहे के फाटी? दुआरे बैठा, ना चौराहे खटिया बिछाए के बैठा। जाना बझावन भैया आइ गए, अच्छी खबर लइके, बात करी। का हाल ही भैया? पाए लागी भौजाई, ई कहत रहेन लड़कवा वाले आवत हाँ हमरे घरे पइहें, आ तोहरे घरे हम ना करवाएन इंतजाम कि घर वर देखिहें, बटा वटा है, एक तो थोड़ा कच्चा वच्चा भी अहरिया है, हमार थोड़ा घर ठीक है, तब वहीं लड़की लइके पहुँच जाऊ टाइम पा, सबेरे 10 बजे। अबे 8 बजत है, जात ही तैयार होए हमहू। ए भैया, भले बताया, हम मेहंदी लगाए रहे, तनी समधी अइहें तो हमहू का तो देखिहें, यही लिए बरवा अरवा करिया कलिया अगवा के पाकि गा है थोड़ा, तो ठीक है भैया, हैं? अब हम बिटिया ले आई थी। ललका भौजी, ए ललका भौजी। का भैया भजावन? अरे भौजी, 10 बजे हमरे घर बिटिया लइके आयु, लड़कवा आए, उनके पिताजी अइहें, हो सकत उनके सौतेली भाभी वहाँ हैं, तो वहीं अइहें। आ हमरे सथवा लड़कवा ड्यूटी चला जाए बिटिया देख के, और उनके बाबू और उनके भौजी चली जइहें, तो तोहरे घर पर इंतजाम ना के, एक तो तोहार देवरान जेठान के चला चली रहत है हर घड़ी, कब के झगड़ा ठान देत जा, और वहीं आए जाऊ चुप्पे, और वहीं देखवाए देबे, जौन बिटिया परसिंद होए तवन परसिंद कइ लिहें। और एको बिटिया बुलाए है का देखावे खातिर? अरे नाहीं भौजी, एक ठी दोस्त के बहिनिया है, वहू के ना, जानत हू ना, सरकारी के मामला है, तो लड़कवा का छुट्टी नाहीं मिली है ऐसे इतनी जल्दी से। तो तोहार बिटिया वैसे उनका परसिंद ही आइ जाए, फोटुए में हाँ कइ दिहे यहाँ जौन व्हाट्सएप पर भेजे रहने, और उनके बहिनिया तनी मोट वाटिया है, तो ठीक ना है, उनके वैसे रिजेक्ट है। तू आपन लइके आऊ, हम तोहरे पे जोर देब, हम उनके से का मतलब हमें। चला ठीक है, बता द्या। तनी अपने बिट्टी का हम अच्छे ड्रेस में लइके अउबे, जौन गुड़ी अस लागे, और हमहू टिप टाप होइके अउबे, समधिवा है ना। हाँ, हाँ, ठीक है भौजाई, आ जाऊ समय पर। जाई सज धज ली हमहू, समधिवा का देखे हमका। देखो काका, दूनों पार्टी का यहीं बुलाए ही, तो तोहरे सब दूनों देख लिहा, जवन परसिंद होए, वही का हाँ करत जाए, कौनो दबाव ना बा। और रुपया दूनों देइहें, दूनों सग्गे भाई के बिटिया आही, और घर मा बहुत चली चला रहत है, एक के चक्कर मा एक के जरूर दी, और हमें तुहें का ले लादे का है, जेके नीक लागे वही के कइ लिहा। एकई बिटिया सुंदर बहुत है, तो एकई गुनी बहुत है, देख लिहा दूनों, और कइ लिहा जौन समझ में आए। अब्बे अलग अलग बोलाई त तुका अलग अलग खर्चा बर्चा करे के पड़तै। तोहरो एक्के गाड़ी से एक्के समय में काम बनिगा, यही लिए हम तोहरे हित के लिए का केहन है। नाय, नाय, बात सही है तोहार, जवन परसिंद होए वही का हाँ करे के है। देखी घंटी बाजी। आ जाओ बेटा, संभाल के आगे आओ, उधर जाओ, चाचा के पीछे चेयर खाली है, बैठो। अरे भौजी, तू तो चिन्हावे ना भऊ। देखे बाबूजी, ये हमार बड़ी भौजाई लागत ही और बिटिया इधर यह खड़ी है। समधिन हमरे जानो टटस ही। अरे जी, ऐसी क्या बात कर रहे हैं, बस ऐसे ही थोड़ा सज धज लेती हूँ कभी कभी मौके पर। पढ़ी लिखी स्मार्ट समधिन है। भैया तू लड़की देखा, हमार तो काम है समधिन का देखे के। लड़की तो ठीक है, अच्छी है। भौजी थोड़ा बातचीत कइला पढ़ाई लिखाई के बारे में। कितना पढ़े लिखे हैं बच्ची? जी हम बीए पास हई। काम धाम आवत है घर का सब? काम धाम के चिंता आप ना करें, काम धाम तो हमार बिटिया एक नंबर का करत है, कुल काम मा फॉरवर्ड है। तब तो बहुत अच्छी बात यह है। तो लेन देन आप बताइ दें, फिर हम रिश्ता पक्का करी। लेन देन आप कुछ तो संकल्प किहे होइहें, हम अगुआ भैया का बताइ देबे जौन होए। लेन देन भौजी, तू जतरा बजट बतावत रहू, ओकरे कमे मा होइ जाए। अब एतना जाने रहा, बाद मा हम कंफर्म कइ देबे। तो क्या मैं रिश्ता पक्का समझूं? चलो बेटा, आगे संभाल के चलो। मम्मी, बड़की मम्मी और दीदी का यही आए हैं देखावे का? हाँ, चला कुछ ना, पहले देखा तू, हो सका तुहिन पारसिन दिया जा। हमें ज्यादा अबहीं लड़ाई झगड़ा पर ना फोकस करे के चाही बच्ची। चाचा जी, ई दूसरकी लड़किया ई आए। पापा, आप पहिले रिश्ता का आप कैंसिल करें और ई लड़की हमरे पहली नजर में जच गया है। लड़की बहुत सुंदरी है और लड़की के महतारी बहुत सुंदरी है। हमें पतली लड़की चाहत रहा, ये लिए ई लड़की हाँ करें, चाहे कुछ दें चाहे ना दें। लेन देन का टेंशन ना लें आप भैया, लेन देन तो उनसे डबल करब, डबल। हाँ, तो हमें आपका रिश्ता पक्का है। अच्छा, तो ठीक है, आप सब निकलें और हम पार्टी से बात करके आपका बतउबे। ठीक है भौजी, तोहार तो मामला बन गया। भवानी लोटू, राजनीति खेले है, बझावन तू बदला चुकाया हमरे बिटिया खातिर। और ये हमार देवरान नहीं, दुश्मन यही दुश्मन, हर जगह ही दुश्मनी देखाइसि, हरामजादी कुतिया। तोहका त जवन जवन लात मारी मन कहत है बझावन कि तू मुंह भर माटी खा। एक बात सुन ले बड़की जिज्जी कान खोल के, हम्मे तनको जानकारी ना रही कि तू यह लड़का का देखवावे अपन बिटिया लइके आवत है। हमें बझावन भैया कानो कान खबर नाई होए देहे हैं, समझू? नाई हम अपन बिटिया ना देखाई। और दूसरे, हमरे बिटिया के हमरे सुंदरता के वजह से पसंद कीन गए बाटे बिटिया के। तोहरी तरह हम धूसर नाई बनाए ही खवाए पियाए के मोट के। अरे तै हमेशा वह चीज कहे है जौने से हमार नसकान भा। तै दुश्मन यह दुश्मन ही हमार। एक बझवनवा एका भवानी काटे का तो मन कहत है चार छर रहपटा लगाई। ई ना जवन जवानी में हमार बात ना बनी रही ऐसे, यही के बदला ई हमरे बिटिया के साथे निकारिसि। एके भगवान करिए कबो बियाह न होए, रुराए के मर जाए। हाँ, तो हमार कौनो गलती नाइन, हमरे बिटिया का हमका कोसे के जरूरत नाइन। चलो बिटिया, खुशी खुशी तोहार बियाह गवन करी, इनके माई बिटिया पीछे हम नाई बाझी है। अब बतावा तोहार का करी हम, हैं? एक लात धई दी ना, तो अब्बे यही प्राण निकल जाए, लेकिन अतनी नीच नाई। तू हमरे घर में कम झगड़ा रहा जौन बझाया है, पटीदारी के रोल अदा के हा, जवन तू हंसी मजाक हमसे करत रहा, डांट देत रहन हम, वही के बदला निकाले हा। आखिरकार यह एक बर रहा है, मान ला दोनों जनी पूछे रहन बियाहवा, तो दुई लड़का बताई दिए होते, कौनो जरूरी रहा कि हमरे बिटिया के दिल तोड़वावे के? ए अम्मा, तू चला, अब हम जिम उम कई के पतली होब तब्बे शादी करब। चला, चाचा का कुछ ना कहा। अब्बे हम पतली सुंदर होई तो वे हमें वरण कई लेते। एमा चाचा कौन गलती है? हमरे मोटापा के वजह से उनके शादी ना भय। केहू का कुछ ना कहा अम्मा, चला। बिटिया हमार समझावत ही तो हम जात ही, नहीं तो तोहका आज भुजिया बनाइन के जाई, तोहका कचूमर निकाल के, भवानी काटू नहीं। अइसन हमार नाम राम बझावन ना है। बड़े बड़े के घर मा बझाए देई थी, तब है। आप बताइए वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।